अरे राम रे राम, ई ठंडी के पहिला शुरुआत अइसन ह, त बीच में का हाल होए और लास्ट दइया पार कई पाइब कि नाय? का बताई, ई नवंबर शुरुआत है, जब इतनी ठंडी एकदम लग रही है। ये क्या है? इनकी मौसी के लिलगा ले जाए। रोज इन्हन के समझाइत है कि आपन खसी बोकड़ी बांधे रहा, लेकिन का करे, फिर हमरे दुआरे आइगे। रुक जा, तोहे बतावत है। रोज तू पर्ची हो ना, रुका, तोहे बतावत है। रोज पर्ची है, रोज पर्ची है ना, इहाँ दुआरे चराई। आवा, तोहे बतावत है हम। इन्हनल के समझ में आवत ना है। इनकर ने तनिका का हो, आँखी से कम लौके लाग ने, तो कुल रोज उल्टा सीधा काम कर है। मैं चल के दू चप्पल नोक लगा। एकर सबके मन बढ़िया हो गए, ई छोड़े रहा थी। कहो ए, कहो तुम चप्पल से मारा है? का आँख पीछे से लौकत ना तोहरे? अरे तनिक पतोहिया का हो, कम लौके लाग, जो मैं खत्म करी है। अरे हम सोची, ओन्हन के खसी बोकड़ी आई हन दुआरे, रोज आई आई ही चरत हिन। जानी? सुबेरे सुबेरे खसी बकरी आवे लगी है। कम कम मतलब सही से करा करा कि हाँ, बढ़िया से देख सुन के। अच्छा, ठीक है। चल, ठीक है। चप्पल मान तो तेज घाव लग गा। तोहरे लगा है का? नहीं, हमरा तो कहला, पड़ोसी लगा है। अरे, हम बोकरिया के समझ के मारे हैं। बोकरिया। जा, जा, अच्छा काम कर ले, जा। जा, ठंडी के बेला आई गया, कुछ कपड़ा उपड़ा पहन ले, जा। हाँ, तोहरे मते मैं ना जड़ाता। जा, अच्छा, जा, जा। जा। जा, जा, जा। अरे राम रे, ई त पतोहिया के हम मार दे का? सरवा का बताई, कम लौकत हो गई। इन्हन के कहे कि हमार आँख बनवाए दे, लेकिन का करे, सुनिए सारे। अरे राम। दंस मार देने एक चप्पल खींच के ना तेजी से घाव लग गई। वैसे भी बुढ़वा सही कहत है, ठंडा लागत हल्का फुल्का। चली पहले कुछ ओढ़ पहिर ले तब बटोरे। पतोहिया के झूठै मार दे, अब गुस्सा न होए। एक काम करी ने, चली का कही जात है, घरे में से थोड़ा बहुत चूनी ऊनी ले ले, भैंसिया हम ही बांध दे, नहीं तो पता चला पतोहिया वहाँ गरमाए लागे तो गड़बड़ाई जाए। चली। अरे राम रे राम। ये क्या है? राम रे राम। चलिए। अरे, देखा, कहे रहे भैंस बांध दे अच्छे से, टाइम से बांधे नहीं लागत, छोड़ाई ले। हे, होर, होर, होर। अरे भैया, अरे भैंसिया गिर गई का रे? अरे राम रे। ई बुढ़ऊ ना एकदम जियत दुश्वार कइले हैं। बुढ़ऊ? पतोहिए त यही का रे? नहीं, तो माई बहनी है। देख पतोहिया, ऐसे जिन बोला कर जाने, और तै कैसन भैंसी के ना, ई कैसन ओढ़ के रजाइया पूरा लेके चली है। तू ही कहा ना कि जो कुछ ओढ़ पहिन ले। अरे, त एतना वो महीना आई ठंडी लागत, हम तो यार देख पतला से खे पहिने है ना। हाँ, तू जाकेट पहने, हमरे जाकेट स्वेटर ना हो। हाँ? अच्छा, चला, तू ना बुरा जिन मानू, चला तो है ना, हम स्वेटर उटर दिया देबै ना। ऐसे लागत बुरा न माना, होली हो तो बुरा मन ना मानी जा, मन का लेके पटक जा। नाही, बुरा न माना, ठंडी है जानू, जा, जा, अच्छा काम धंधा कर जा। ई कहत है ना, तड़का चूनी दे दे तू, तो हम जाइत भैंसिया के चलाए के बांध देइत। हाँ, काहे से तोरे, कहाँ चुन्नी धरब, कहाँ ना याद बा ना, जाके लेके अपन चला ले, हम ना जानी। अच्छा, चला, गुस्सा का हो जात है हम। अरे राम रे, तब तो ही धइले रहे। का बताई, बुढ़ऊ के एकदम तनी से ना कम देखाइला, एकदम पगलाई घेर लेहे बा। रजइयो न धरे, रजइयो बाहरे हउवे, भाई ना कोई कुकुर मूत दे। एक काम करी, जाए रजाई धई दे और ले जाए के मई भैंस गोरू बांध दे, मेका के सींग मार दे, जइहें बांधे और फिर चला जइहें हौदी में बांध दे मई भैंसिया। बाप रे बाप। चल पहले भैंस बांध दे, तो ओकर बाद सानी उनी बनाई तब। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहाँ चुनैया रखे हैं इन्हन? का बताई, कम देखाबो करत है। चली, यही डाल दे। उल्टे सीधे खाली काम करिहैं बस। उनके बस के हौ भैंस गोरू बांधे, अपन एक सींग मारत आए के हौदी में गिर जाते। अरे भैंस बांधत रहे। चली, डाल दे। ये क्या है? अभी मजा आएगा ना भिड़ू। देखा, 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 एकरी मौसी के लीलगाह ले जाए। हम यहाँ चावल भूसी डाले ना भैंसी के अपने, तब से के आए के देखा कुल खाए लागे। आज इन्हें सबके हम बतावत है, जौन छुटुआ छोड़ दे यहाँ अपन भैंस गोरू बांध ना सकते सब दिन ना। रुका, बतावत है हम, रुका था, रुका, रुका, इन्हें सबके बतावत है। No, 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 no. रुका, तोहई खियवावत है। खा, और खा। अरे, ई तो आदमी के नाई लगत है। आदमी नहीं लौकत ना, आदमी। आदमी। अरे, पतोहिया जहाँ रहा तहाँ सूंघत सूंघत पहुँच जइहें एकदम। अरे, हम तो भैंसिया के डाले आए हैं चावल, हम कहे चली बांध दे। हाँ, कहाँ से भैंसी तोरे बिदा परी बा ना, तोरे चल तू आया बांधे। अरे, तो बताए दे, चाहे हम जाते बांधे ना, हमरे अखिया से थोड़ा कम लौकत है। एक काम कर, हले है चावल खराब रहा, डाल दे। ला। जा, जा। जहाँ जा तहाँ उल्टा सीधा काम, उल्टा सीधा काम करे पहुँच जइहें। खा तो काहे माई, का रखा था हुआ? अब चावल वावल पाई दो तो बाऊ, चाप ला। ये कुल काम ना खाली हमरे बेटवा के नाते होता सरवा। अगर हमार आँख बनवाए दिए होते तो हम कितना बढ़िया से देखित, कुल काम धंधा करित। आज पतोहियो मार देत। एक काम करते, चलते घरे ना जाओ। अब चलते ना अखिलेशवा के दुकानी पे बैठ के चाय वाय पी के तब आई। का बताई, एकदम परेशान हो गए सरवा हम आँखी से। अरे का हो भगत, नेनुआ कुल काट देहे का? रुका सुरती हम बनाई, खाई ले तुहू, ओकरे बाद जाई। अरे राम रे राम, बेटवा पतोहू से हम उबियाई गए है। कहाँ ओरिया जाता भगत? चला काट ला, काट ला, हम सुरती तोहे खियाई देते, कौनो बात ना हवे। वही दिन के भगत ना, हमार पतोह जवन नेनुआ तोहरे में से तोड़े रही ना, 1 किलो रहा होए, ओकर हम पैसा दे देब, ऐसन जिन सोचा। ओकरे बाद हेया सुरती बनावत है, खाए ले। और जाने इतना नाराज ना हो जात कि बोलबो ना करी, जाने। लेकिन काट दे सही हउवे, कुल काट देत है ना, ओकरे बाद का कही जात है, अब काहे से नवंबर चले लाग, ठंडी बढ़ी जाता, गेहूं अब बोआई दे, नहीं तो बड़ा लेट हो जाए। एक काम करा, आवा, आवा हला सुरती खाई ले, आवा, काहे नाराज है तू? तू गजब यार, पतोहू के बात दिल पे ले लेत है। आवा ला फट से खाई ले, हमहू चली जाना, पतोहू से हमहू उबियाई गई, हमरे अखिया जब से कम दिखाए लाग ना, तब से। आवा ला। तै कवन है रे? अरे काका, चिन्हत ना है का? चिथरू है। अच्छा बच्ची, हाँ। ई का हाल है काका? हाँ? कैसन तू बकरिया से बतियावत है? बोकरिया? हाँ। बोकरी हो? अरे का कक्का, का बात करत है, बोकरी हो। अरे बच्ची, कब से हम सुरती बनाए हैं, हम सोची का कही जात है, भगत होइहैं काटत है नेनुआ, हम का जानी तब ओहरिया जाए के उ खड़ी हुए, हम सोची भगत है रिसियान है। ए कक्का, तोहरे कम दिखात है का अखिया से? हाँ बच्ची, थोड़का कम देखात है, का बताई। अच्छा ले तही खाई ले। तू ना खाबे? आय? तू ना खाबे? खाई त बच्ची, का बताई हम। थोड़ा कमाई खाई था। हाँ। ई कहा थी कक्का? हाँ? दवाई उवाई जाके ले ले, इलाज करवाई ले। अरे बच्ची, का बताई, बेटवा तो सार हउवे विदेश कमाता, पैसा कमी ना हो, लेकिन सार न मेहरारू खाता में भेजत है। ओसे हम कहियो ना कहे कि हमार अँखिया बनवाइ दे, लेकिन का बताई, बनवाउते ही ना हउवे, जाने। अरे और कक्का। कहाँ जात है? जात रहे कक्का बजारे। हाँ? जाने? हाँ। हम ई कहा थी, हाँ। हे जौन खसिवा तोहरे हौ, केहू और क हौ? खसी बोकरी हम ना जानी बच्ची, पता नहीं केकर हो, हमें नाहीं पता। बान्हे होए के, हम तो सोची भगत रहेन, उही के समझ के तो हम बैठ गए, जाने? कक्का, कम दिखात तोरे। हाँ, हाँ बच्ची, कम तो दिखावे करत। एक काम कर। का बोला? अब जात रहे हम बाजारी ओरी, मतलब दुकानी ओरी ने, अब न जाब, अब जात है घरे, नहीं पता चला कम दिखात है, रात के घरे न पहुँच पाई तो हो जाए दिक्कत, जाने? सही कहा था, घरे चला जा, हाँ। नहीं रस्ते रस्ते यार और चला जावा। हाँ, हाँ, हम जात है घरे। जा। ठीक है जा, बच्ची। हम चलत है। हाँ, ठीक है, जा। ठीक है। दुकानी झूठा ही जात है, पता चला केहू घरे, अब वहाँ चला जाब तो हो जाए दिक्कत। चली हम घरे अपने। देखा छुटुआ छोड़ दे हैं, पता नहीं कहाँ इतनी बड़ी बड़ी हाथी छोड़ दे हैं। ए देखा दादा, सथवा है। हाँ? अच्छा, अच्छा बच्ची, हम कम देखी थे ना, जा, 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 लेके चरावा, चरावा, चरावा। अरे हम सोची कौनो छुटुआ छोड़ दे हैं, जा, जा, चराए ले, जा, जा, जा। देखा, ए, ए, रुका पहिले। हे देखा हे, जौन छेड़ बोकरी चरावे जात जात हऊ ना, कायदे से देखत जाओ। अगर हमरे खेते में आइ गे ना, तो हम मार देब, टंगरी संगरी टूट जाए। और ओरहन लेके आइबू ना, तो ओरहन लेब ना। बताई देत हई, आपन छेड़ बोकरी अपने घरे रखत जा। तोहई सबके नाई समझ में आवत, अब खेत कियारी बोआए लाग, तब छोड़ देत जाबे। एक जने के एक लेहड़ा लेके गई ना, तुहू जात हऊ चरावे, समझ गऊ ना? कायदे चरावत जाऊ। तू चीन्हत है हम के हई? अरे तोर तो आवाजिया हमरे पतोहिया के नाई लागता। आवाजिया पतोहिया के नाई लागत ना हो, पतोहिया ही हौ। तो तैहर कहाँ जात है पतोहिया? कुल मतलब तोको बगताई करी, जात है खेत तो देखई। अच्छा हाँ, जात हो खेत देखे ना, जा देख ला, ओकरे बाद भराई जाए ताकि गेहूं बोआ जाए। अरे हवा, साँड़ हवा तो पतोहिया। साँड़ आवत हो रे। हाँ, जो जल्दी नहीं तो आए के सरसों कुल चर जाए। जो देखा, हाँ, खड़ी हो का देखा थई तई। कहाँ साँड़ आवत हो? अरे बूढ़े, तोके कहत है साँड़ आवत हो। अरे कहाँ से तुम उठ के हो ना, साँड़े हो। इतना तोहरे आँखी ना लौकत हो? अरे बूढ़ा, का बताई, हम सोची दूरवा से ना ऐसे लगत रहा जैसे जनात रहा साँड़ आवत हो। अच्छा तू हो? नहीं, साँड़ हो, साँड़। का पतोहिया, तहु मजाक करत ही, कम देखात है तेकर का? हाथी हो। हाँ? हाथी हो। देखा, ज्यादा बोला जिन, हमरे कम देखात है तेकर का मतलब हो? और बूढ़ा, तू कहाँ गए रहू? ऐसे कम देखात, ऐसे यार बेर बोलबा? अरे नाही, तै कहाँ गए रही? ठंडी उंडी मार दे, तब अब ठंडी शुरुआत होइ गया होगे, कम से कम तै के पहिन ओढ़ ले के चाहे। तो हम जात खेत देखे बतियाला अपन। अच्छा। हमरे शरीर के कौन टेंशन हो गई? काहे? हम ऐसन खाई, हमरा ठंडी लागे? हे बूढ़ा, एक काम कर तू न, तब तू हिलत है का, तोरे ठंडी लागत है? अरे, उ तो ऐसे हो, एक काम करा न, तू मुँह खोला, तोरे मुँह में हल के हम जाए बैठ जाए, हमरे ज्यादा ठंडी लागत लागे न तब, जानू। हमरे मुँह में तू अमाई जाबा, हम मुँह खोली? अच्छा, हाँ। तोहरे इतना ना बुद्धि है, सही कहा था। एक काम करा बूढ़ा, चला संगही हमरे सूता, ताकि हमरे गर्मी लागे, सरवा ठंडी बहुत लगत रहा। हटा, हमरे गर्मा से हमरे आपको पसीना खुदे छूटत हवे तू। अरे तो का भा, हमरे एकदम जड़ात ना, तू चलबू तो हमहू एकदम गरमा जाब। अरे हम चला तो हम रजाई ओढ़ाई दे, चला। हाँ? चला, अच्छा, आवा तू आगे आगे चला, नहीं तो हमें फिर कतो पतोहिए मिल जाए तो हम पता चला वही के धई वही लई तब चला। हाँ, चला। चला। तोहरे इतना ना लौकत तक पतोहिए के पकड़ लेबा? अरे बुढ़िया तैके बताई ने, अबहीं सुन, अबहीं के ना दुआर बटोरत रही, एक चप्पल मार दे, और उ ना थोड़ा ठंडी लागत ही हो गई, उ रजाई ओढ़ के बटोरत रही लागत दुआर ना, तो हम पकड़ ले रहे भुलाए के जाने। बहुत जान ले कम दिखाता। एक काम कर ना, अब की बेटउआ से बतियाए के ना अखिया यही ठंडी में बनवाए दे जाने, नहीं तो उल्टा सीधा कुछ हो जाए तो बड़ी दिक्कत हो जानी। चला ठीक है, जब तोहरे ना देखा तू एक दरे बैठा रहा। हाँ? अरे तो एक दरे बैठे काम चले, बताओ, एक दरे बैठे काम चले? देखाते ना तो का करबे? अरे तो कुछ करई लाए तो हई है भाई, कुछ करबई करब। वही जानी? अनेर तनेर काम करबे वही। देखा फिर तई ना केहू चल पकड़ लेबा, केहू दौड़ाई लेबा, ये अनेर तनेर काम करबा। देखा तई ये बुढ़िया हमार होई कैसन जिन कर, चल बेटवा से पैसा मंगवाई के आज हमार मतलब एक हफ्ता मा।